चप्पल, इहे चप्पल पहिर के हम ससुरारी तक चला जाई थे। हवाइन चप्पल, हम रेड चीफ के जूतवा ना पहिरित भैया हो। बात तो सही है। कपड़ा, बड़ी घास रही, खनत खनत थक गए ससुर कौआ के। अरे राम, थकाई लिया के। भैया जय राम। भैया जय राम, जय राम। बैठे भैया। और भैया का हाल चाल बा? भैया और हाल चाल सब ठीक बा। आपन बतावा, कहाँ से आवत हा? अरे खेते में से आवत है भैया, घास इतनी रही, खनत खनत थक गए भाई, परेशान हो गए, करिए और ये भाई। हमहू घरा बैठे रहे, वैसे मन कहे चली तो मिल लेई भैया से। चला भले चला है भैया, और का हाल चाल बा आपके ओर? हाल चाल भैया सब ठीक बा। धान अब एक आध हफ्ता में कटे, आप वाला कैसे का हाल बा धान? उहे एक ही हफ्ता हमारा लागे। अच्छा, अच्छा। हाँ भाई, थकाई लिया गई बे। ला बाबा खा। अरे राजू, एका राजू बाबा काहे खाता है? क्या बात है सर? तब काउ खाई भैया? हे ला राजू, हे सिग्नेचर खाबा कि ओका खाता है? नाही भैया, हम सिग्नेचर ना खाब, हम गरीबी रेखा के नीचे है, हमार कार्ड कट जाए भैया। बात तो सही है। राजू, केहू देखत नाहीं ने। क्या बात है सर? अरे नाही भैया, हम सरकार साथे गद्दारी नहीं करब। बात तो सही है। सरकार हमें गरीबी रेखा के नीचे कार्ड बनाए बा, त हम गरीबी रेखा के नीचे न रहब भैया। हम बाबा खात ही, गरीबी रेखा के नीचे बा, हम सिग्नेचर न खाए पियाए भैया। वो गरीबी रेखा के ऊपर बड़े लोगों को पसंद है वो। ये बड़ी अच्छी बात है। हम ओका न खाए पियाए भैया। बात तो सही है। राजू खाए, सरकार देखे नाहीं आवत है। नाही, नाही भैया, सरकार हमें गरीबी रेखा के नीचे कार्ड बनाए बा, हम गरीबी रेखा के नीचे न रहब भैया। देखत हा हम मड़हई में बाटी, घर सर हम ना बनाए यही। देखत हा यही बिक्किन से चलित भैया, तोहरी के न्याय हम बुलेट ना लेहे भैया, जानता है हम भैया चटनीन रोटी खाई थे। क्या बात है सर। और जानता है, देखत हा चप्पल, इहे चप्पल पहिर के हम ससुरारी तक चला जाई थे। हवाइन चप्पल, हम रेड चीफ के जूतवा ना पहिरित भैया हो। बात तो सही है। कपड़ा देखत हा, ऐसे लुंगी गंजी में जहाँ जाए के परे तहाँ चला जाब। ये बड़ी अच्छी बात कही है। जब गरीबी रेखा के नीचे कार्ड बा, देखा हम सरकार साथे रच्चौ गद्दारी निकाल पे आए भाई जी। तू अपन ओका खा, हम अपन एका खाई। जौन गरीबी रेखा के मानक बा, ओकरे अंदर ही रहब, हम बाहरे न जाब। क्या बात है सर। का करी, जाई तब हम भैया? चला, नाच बैठे पानी उनी मंगाई। नहीं, बस इसे मिले ही आए रहे, अब चलते ही। जाना भैया? चला भैया। चली कुछ काम करी। हाँ, चला। चलते ही, जय राम भैया। जय राम। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे।